अरे बूढ़ा, कैसे नहीं बैठी हो? बैठी रहा, नहाए जात ही। अच्छा, नहाए जात हो? ठीक हो, नहाए ला, तनी हम जात ही खेत ओतई देख के आवत है ने। अच्छा, खेत जात है ना? हाँ। जा, बाकी ओरहन ओरहन ना आवे के चाही। केतहा के ओरहन? कौनो हम भैंस गोरू चरावे जात है का कि ओरहन आए केहू के? भैंस गोरू ना चरावे जात है, जहाँ डोलत है, जहाँ जात है, छिनराईपन के आवत है, हमर लगे ओरहन है हमेशा। तोहई का बताई, जा तोहई ढेर का बताई, जा ना, हम जात है खेत देखे, ठीक है? हाँ, तो वह सहेजत है ना। हाँ, सहेजबू का तू? ओरहन ना आवे के चाहे। खेत त एकदम मस्त होइ गया है धाने वाला। अब खाली एक दाईं और पानी डाल के यूरिया डाल दे, एक नंबर होइ जाए। इ त गजबै कवन ओहि बैठी हो गई। ए सुनसान एरिया में कवन यही बैठी है? अरे राजा, बड़ा दिन होइ गया हो कोई माले से चुम्मा उम्मा लेहे। अगर यही भेटाई जाते कौनो वैसन माल रहतिन तो मजा आ जात। चली देखी तनी त। अबे साले। अरे पतोहू। लगावे के रहा फांसी गटई में लगावे चाहत रहा, नहीं है का लगावत रहा? अरे पतोहू, ई और हाँ, तू कैसे ऊपरा हमरे एक पिछुआ गिर गया? हैं? वो ना, ई जलिया में फंस गए हैं। ई त ई है कोई। मतलब, ई कौन रास्ता हो, जलिया में जाए भी त फंस गया है, ऐसे जात रहा? जैसे ऐसे जात रहे, हमहू खेत देखे, त आइ गए। और बतावा, हाल चाल ठीक है? हाल चाल त ठीक है, पहले है हाथ हटावा। अब बतावा तू, ऐसे त रास्ता बा नाई, जो तू ऐसे रास्ता पकड़ जात रहा, त इहाँ कैसे आ गया तू? अरे पतोहू, का बताई, हमहू आए रहे ने, आपन उहे धनवा वाला खेतवा देखे, त हम कहे तनका चली आराम कइ लेई। हमें का पता ई त तू बाटू, हम तो सोची कौनो और है। तो जब धनवा के मतलब, धनवा तू करे त यहाँ आराम करे आया है? आय? हाँ, मतलब तनका छाँव वहाँ रहा। और कैसन अकेले तू आइ के यहाँ घास उपारत हऊ? गौवा लिया ले का? हाँ, सही बात है, उपारा। जब अकेले है त अकेले करब ना, हाँ। गौवा रही करी। हाँ, हाँ, उपारा, उपारा। फिर मतलब क्या है कि इतना, मतलब कितना हमें एक मुट्ठी दे, एक दुई मुट्ठी तो तू अरे, ऊ मच्छर काटत रहा का? उहे हम फूल गे रहा लागत, उहे से। मच्छर काटत रहा। आय? मच्छर काटत रहा। अच्छा, सही करू मार दू ना। ए पतोहू, ई बतावा, अच्छा, एक चीज पूछी तोहसे। पूछा। तू इतना दिन तोहार बियाह शादी भय होई के, इतना अबही तू एकदम जवान कैसे है? मतलब हऊ? और इतना दिन तक, मतलब तोहार तो बहुत दिन शादी बियाह होई गया, लेकिन तू काहे बुढ़ाए गया? उहे हमहू सोचत है कि हम तो बुढ़ाई गए, तू अबही कैसन इतना, मतलब ऐसे है। तोहरे मतिन ना, तू बुढ़ाई एक नाते गया है कि जितना गाँव के लड़की मेहरारू या तोहरे नात रिश्तेदारी के, मतलब दूसरे के नात रिश्तेदारी के, केहू के आज तक तू छोड़े नाई है। एकरे वजह से ना तोहार पानी पूरा गिर चुका है, एकरे वजह से तू बुढ़ाई गया। और अबही हम ना, हम केहू से चक्कर में ना पड़ी, हम खाली अपने से मतलब रखे, समझे, दुनियादारी से ना है। अच्छा, ई कहत रहे। हाँ? ई कहत रहे, ई त भैंसिया खाइबो न करिहे, छाहे के घास हउवे, ई बड़ा बड़ा होइ गया, भैंसिया न खइहे तोहार। का करे, एके उपारत हऊ? तू का घामवे में खड़ा होके खाना खात का? छाया नाहीं खाता? जैसे, एक काम कर तू ने, यार सुना, चला हमरे खेतवा में ना मजे घास हुए, अम्मा तोहार छोलवाई देई। हम छोल लेब, तू जा, उहाँ खेते में घाम लागत, तो आके हम यहाँ छाहे करत ही घास। अबे साले। उ तू ही ना त कहा थी, तोरे पूरा देह के पानी खतम हो चुका बा, तोरे छिलैया के वजह से तोहार पानी पूरा जर चुका बा। सही बताई पतोहू, अबही तो एकदम हम टनाटन, मतलब जैसे ना देखा सारे कुल देखा, अनुवादी करे के नाते देखा, छेड़ बोकड़ी मतलब लइके आ जाते चरावे। आई है ना, अरे का तोर बाप के लिखौआ है का? हाँ? अच्छा तू उपारा, उपारा। ई त बड़ी टॉप हो गई, यही के का चुम्मा मिल जाते तब। ए पतोहू, अच्छा उपारा, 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 तू उपारा। एक काम कर, तू जा उठा। हाँ? उठा जा, जा, तुरंत भागा। तू उपारा, हम जात है, हम जात है। हाँ, तू जा, हम उपारत है, तू जा। हाँ? तू जा, हम उपारत है, जा। ठीक हो, जात है, जा। छिनरा। अबे साले। फोड़ दे मादरचोद, मारब कई चप्पल। तू सही में मनबन का, मनबन का? ई कहते पतोहू, तुहू यही अकेला ही हऊ और हमहू अकेला ही जानू, केहू देखा हइये ना हवे। हमहू अकेले है, तुहू अकेले है, लेकिन तू बुढ़ान है, हम जवान है ना। और वो भाई नहीं लागब चाप के मारे ना, तो केहू छोड़वहू भी ना आए, समझे रहा। कौनो बात ना हवे, एक खाली ना चुम्मा दे दे। चुम्मा दे दे, चुम्मा दे दे, चुम्मा दे दे। अरे, चुम्मा दे दे। वो जैसे मजाक करत रहे, मजाक ना मजाक करी। तोहार सढ़ुआ है, मजाक करत रहा, हाँ? जैसे मजाक करत रहे, वैसे हम मांगी थोड़ी ना, वैसे मजाक करत रहे हम खाली बस। हमरे ये मजाक जिन करा। जा, भागत रन जा। ठीक है, जात है हम। छेड़ा नहीं ते। ई सही बात, पूरा गाँव भर कहा था, कुल गाँव छेड़ा। अरे मैया रे। खाली चुम्मा दे दे, बस एक खाली। A few moments later. ए बूढ़ा हो, अपने ना बुढ़ऊ समझाए लेवा करा। हमेशा जहाँ ना तहाँ देखी, तहाँ छिनराई चालू कर दे। ना कि हाँ, केहू बिटिया पतोह देख के बोली कि हाँ, के हव, के ना। जौने तौने बोले लगी ना कि हाँ, तनका देख सुन के बोली, बिटिया लागे, पतोह लागे, का लागे, का ना, सबके आपन थुको समझत रही हैं। तोहे हमेशा, हमेशा कही था कि हमरे किहाँ ओरहन जिन लेके आवा करा। कही तो हार बुढ़वा के कहीं ओरहन जाए गाँव को लेके। ई तू जानत हो बुढ़वा छिनरा हो। तो का हरदम बुढ़वा के लगे पहुँची रहत हो? हम? हाँ। बुढ़वा के लगे? तोरे बुढ़वा के प्रणाम, थुकबाओ ना करी। अब पहुँचे बहुत दूर के बात हो। पहुँच तू ना थूक देत हो, बाकी रही ना जा, तो रहन लेके पहुँच जा। हम घास करत रहे, वहाँ जाए के नहीं, पकड़ ले रहे, पकड़ जबरदस्ती चुम्मा ले ली है। ऐसे कही जाते हो सब है? चला चुम्मा तो लेहे रहे ना। अच्छा, तोहरो के चुम्मा ले चले जात, का करबू तब? का बू चला चुम्मा ले है? तनी आवे केहू हमरे की, हम तो ना केहू की ओरहन लेके जाए। हाँ, तो बुढ़वा खुदाई जब देश भर एक छिनरा हो, तो उसे छिनरा के बढ़बे ना की है। बाँच के रहे के चाहे ना, जब जानत तोरे आँख ओख ना हो, बुढ़वा आवत हम बगली आई ले। तो बुढ़वा को हम देखते ना रहे ना, बुढ़वा हमारे पीछे से आई है। ओरहन लेके हम का करब, जब बुढ़वा छिनरा ओरहन लेके यही करा कि ओके सही से संभाल के रखा, और अगर ना संभाल पावा, केहू जने मार के हाथ गोड़ तोड़ दई है, तो खाए ली ही बैठ के हागा मुँह खटिया करबू। हमें कुल मंजूर बा। कुल मंजूर बा? हाँ। हागा मुँह जब कुल खाई लेबू। बुढ़वा के ना छिनरई छूटत है, तो केतना हम ओरहन लेई, केतना हम मने करी। तो जौन छिनरई बुढ़वा जाके दूसरे से करता, वो छिनरई तू करा करवावा ना अपने से। जो ना तोने जंग मन का तें काहे लागत है? ऐसे कही जात केहू के बुढ़ाई गया है, नहीं हो ना जवान है। अपने बुढ़वा छिनरई करवाई जात है। का जनी कहाँ खुरपी सुरपी धइ दे। ए बुढ़िया, खुरपिया कहाँ रे? हम बैठी हैं, आगे ने पूछा, अब कहा तू ना कि बुढ़ो मतलब थो करा, तो बुढ़ो चाहे मार चाहे गरिया, तब बोलबो जिन करा। पगला है का? हम का करे रे? कैसन हमरे ऊपर हाथ उठावा? आय कोरान देथन कि बुढ़वा हम बैठ, वहीं रहे, पीछे से चुम्मा ले लेस। नाही बुढ़िया जानती, देख हम बतावत है, तैके साफ साफ हम बतावत है। देख, उ जाली जवन ना अमवा के लगा घेरा है, हाँ। वही जाली के आरी आरी हम जात रहे और जाली के बगले ही बैठ के घास उपारत रही, हम जाली में फंस के और गिर गए करे लगे और गलती से, तो उहे बतावत है कि चुम्मा हम ले लेन है। और ऐसे पकड़ के पिछवा से ऐसे, और ऐसे चुम्मा के लेके भाग रहा। देखी तोरे सामने आ लेत। बतावत है, लेत ना है। बतावत है, देख कैसे लेत ना तोरे सामने। वही बड़ा तुमने के हाने तोके लेत है। बुढ़वा में, चिल्लाना है ते। बुढ़वा में तो आई हो, भीतर भीतर काम बनवा लेबू, आई बुले को रहन। सही में जैसे तू है ना, वैसे है नहीं। जैसे तू दूसरा से जाके पटत पटवावत ना, वैसे ना हो। ए बुढ़िया, तई के देख, देख ऐसे हम आवत रहे, देख तई के बतावत है, गोड़ हटा, देख हम ऐसे जब ऐसे जाली हम मान ले, हमें ऐसे, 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 ऐसे आवत रहे, ऐसे, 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 बहनचोद। मुआ के करे सा? ओए, के करे सा? उ तो सांस लेत रहे। देखी बुढ़िया, देख, ऐसे गिरा रहे हैं। जैसे तू पटाए है ना, वैसे तोहार बूढ़ो पटाए हुए पूरा गौवा भरे। हाँ। समझा? तब दुनिया जने कई में कहाया। कुछ ना। जा पूरा गौवा पूछ ही आवा। हाँ। जा पूछ के वैसे भी जब तू बुढ़ऊ ना संभाल पावत हो, पूरा गाँव भर का संभालबू? उतना औकात चाही। ए, पतोहिए कहते, ए बुढ़िया, ई खाली झूठा इल्जाम, सब जगह से झगड़ा करत करत रोज ओरहन लेके, रोज ओरहन लेके आवत है, रोज छिलाई करी, रोज ओरहन लेके आई, का छोड़ दे भाई? अच्छा, तै बताओ, हम तो अबहीं अपने ससुरारी गए रहे, 2 दिन रहे, तो कहिया हम रोज आइए? तू दुइये दिन रहा ना, और बाकी दिन मना रहत ही है। देखत है, अब कलियो तो रहन ले गया, कलियो रहबे ना के हम। कलियो रास्ता में ना आवत रहे, काल आए न बहिने, काल आए कि ना आए? आज सुबेरे आए न। काल आए न, रास्ता में से काल ही मिला रहे। अच्छा सुन पहले, ई बताओ, ऐसन जनात ना कि मेहरारू हमार बनी है, ये बार बार ओरहन लेके आई है। अच्छा बताओ, हम तोहरे लगे रही तो तैना हाँ, तो है मेहरारू है, कौन तो है मेहरारू है? वो तनको न शरीर में जान ना कुछ ना कुछ तो है मेहरारू। अरे, उ जानबूझ के काम होत हउवे, उ देखावटी हमें ओरहन आवत है, हम ये जानी। ई ना। तू अब ना हमसे जिन बोला और हमें लगे आया और ना हमसे तनको मिला। और जैसे तू है, वैसे तार बूढ़ा है, जैसे तू कहूँ न कहूँ को मिले के पटाए है, वैसे तार बूढ़ो पटाए रहा है, समझ लिया। एकरी मौसी के लिलगा लइ जाए। देखत है बुढ़िया, देख, देखत है ना? तबे तो मोरा हनवा ना ले। हाँ, सही करत ही। ए बूढ़ा, काउ काउ बना है? दाल, भात, चावल, रोटी। हाँ, चला, एक काम करा, तू अपने पतील पतील हाथे से हमें परोस दे, हम खाई ली। चला, आवा, आवा, चला। हमार कहाँ पतील पतील हाथ, हमार मोट मोट हाथ। अरे, हमरे लिए तू जान लू एकदम पतील है, जय हो। चला, चला, खाना परोसा, हम खाई ले। अरे, अब 5 बजत हो गए, अब 7 बजे इकट्ठे खाया, 8 बजे। नाही, एक दाई खाई लेबै तो फिर सजवा खाई लेब ना। 1 घंटा औरो बर्दाश्त करा, अब ताजा ताजा बने तब कब सबेरे के बना बासी खाबा। तोहार बूढ़ा ना, ई हमेशा के नौटंकी हो गई। ऐसे जब का कही जात है, सुहाग रातों के दिन कहत हूँ, बुढ़ऊ 1 घंटा बर्दाश्त करा, 1 घंटा बर्दाश्त करा, ऐसे करत करत तू सुबेर कह हम सबेरे से खुदे बर्दाश्त करे रहे, अबहीं कि ये खाए है। खाए भाई तै? तब का? तब भाई तो बूढ़ा ही है। अच्छा, हमें लागत है कि तहू जैसे वही कही है, लागत है सुहाग रात के दिन तहू का कही, कौनो से मिल के आई रही, तब 1 घंटा कही कही के बिताई दी रात ने। अब है तो पीछे मुँह चला जाए, उल्टा सीधा बात बोलबा हमसे ते। कैसे पीछे मुँह चला जाए? वह एक ठे लागत पीछे मुँह घूम जाए। अरे पगलान है का, त हमें मरबी? उल्टा सीधा कैसन बोलत? जैसे वह कहत है कि अबहीं जैसे खनवा बिना कही है, वैसे हमहू के लागत है कुछ गड़बड़ है। सबेरे से 6 बजे के भैंस छोड़े रहे, अबहीं का आए खात है। और तू एक दा खा लिए, फिर दोबारा मांगे लागे। अब जा मुर्गा लेके आवा, बनाए और इकट्ठे 8 बजे खाया। अच्छा, आज बूढ़ा तू मुर्गा खाबू का? हाँ, खाब ने। अच्छा, चला ठीक है। मतलब तू अबहीं के एक दाई खाऊ है सुबेरे से? अच्छा, मतलब तू सोचत हो बराबरी, ताकि जय दाई बुढ़ऊ खाए, तय दाई हमहू खाई। अरे, तू बिना बेला टाइम के अब का खाबे? तो तुहू तो अबहीं खाऊ है? हम तो सुबेरे खाए ना रहे ना। हाँ, चला अच्छा, जात है। झोला वोला कहाँ, जाई मुर्गा लेके आई, शाम के तब इकट्ठे बनाई खाब, ढेर के खाब। वह घर में टांगे है झोला। तो कितना लेके आई, 1 किलो, 1.5 किलो? जवन तोहरे पैसा होई तवन लेके आवा। 1.5 किलो लेके आवत है ना, एकदम तल के बनाई खावा जाए। गरम मसाला ले लिए, तेल। हाँ, ठीक है। अले ता भौजी, तहाँ दल हूँ। जाए के पूछा जिन, गए रहे बुढ़वा के यहाँ ओरहन लेके। उ जौन छिनरा बुढ़वा पी के दादा ना है, हाँ। एक नंबर छिनरा आदमी है, एकदम घटिया आदमी है। जहाँ ना तहाँ देखे तहाँ छिनरे ही करे लगी है एकदम। और ऊपर से ओरहन लग जाए ना, उ जौन हंसिया बुढ़िया उनकर बा, ओरहनो न ले, कहे कि ओइसे बुढ़वा हबे कर त का करी? तब है भौजी? अब आए हम घास करत रहे ना। हाँ। गए घास करे, ओकरे बाद आए पीछे से पकड़ लेस, ऐसे पकड़ लेस, पकड़ के ऐसे चुम्मा ले ली जान गाले में। अब बहुत तेज गुस्सा लगा, हम कहे अगर हमरे मतलब सामने फिर पड़ जाइए ना, उनकर हाथ गोड़ तोड़ देबै। लेकिन गए घर ओरहन लेके ना, लेकिन एक नंबर के ना छिनार बुढ़िया बा। अच्छे, अच्छे बात बताओ भौजी, हमें तू ई बताओ पहले, तू दाऊ है, ऐथे जैथे हमें बताऊ, ऐथे बताऊ है? थपथे वाली थिनाल तू ही हो भौजी। माला दिन पहले थुर ल बात हमार। अच्छा ई बतावा, ओते त मदई मिला होए, तू दऊ हो, ओते ऐथे अतवाली में भल के, ऐथे तुम्मा लइ लिहू, त मदा तो ओते मिलबे। बताए ना। बताऊ है तो ओते तुम्मा दू है। अउर हमहू क तुम्मा दे दू। जब ऐथे देबू तब ते, तो तब तोहे तहे थिनाल हऊ, तब बुढ़िया देख के थमक गए होए। सही कहा यार। आय भौजी, तू दादा भौ। लेकिन तू जिन बता के हुस्न हमें भौजी चुम्मा दे रहे। अले त हम त तलाई, ओतल बुढ़िया देते होए, आराम से तहे होए देता, यही थिनाल हऊ, जब यही तुम्मा देत हऊ, त हमले बुढ़वा कौन गलती हो? बुढ़वा कौनो गलती है नहीं। लेकिन तले। हम बताए रहे यार, चुम्मा थोड़ी दे रहे। हाँ? फेल थे बतावा, फेल थे बतावा, त इथे बताए लहू। नाही ना बताए, फिर तू का चुम्मा देही ना, ना बताए। हाँ, त उहे त बतिया, इथे तहे हो तू। सुना, ठीक हो जाए दे, उ गलती हम कइ देहे, चुम्मा दे देहे, मतलब बताए के, लेकिन ना ई समझ ले कि बुढ़िया एक नंबर छिनार हो। ए भौजी, जब तू ऐथे तुम्मा देबू, त उ तुथ भी ते, उ त अपने बुढ़वा थाथे लहा का बुढ़िया के देखे लहू केहू थाथे? हाँ, तब? अब तू बुढ़वा के दाके इथे डालक तुम्मा देत हऊ, तो उ तो तहबे तले तू डालक ना दे रहे यार, घरे ओकरे। अले दाले पे, दाले पे, दाले पे। अच्छा, गाले पे? और ता, अच्छा, हम जब डाले तो ते इथे तुम्मा देबू, तू तो हबे तले, तब तो तू ही थिनाल हऊ, तू उ तो और थमत दाए। अब उ तुहे पूरे गाँव में हल्ला तई दे, पतोहिया ओतल बहुत बली थिनाल हऊ, और ओतल मेहररुआ बहुत थिनाल हऊ। ऐथे तहे। अच्छा, ऊपरे मेहररुआ कहे, हमार मेहररुआ छिनार है? अले, तहे पलदीपो मेहररुआ थिनाल है। तोले आदमी तहे। उ एक नंबर पहली बात नीचे हो ना, अब उन रास्ता में मिलिहे अगर कहूँ भी हमसे भेटाए जइहें, इतना कुचब, इतना कुचब ना, उनका पूरा बुढ़ाई। ओते तू ते तलबू ता, ओते तहुल मदा मिलत मेहरारू खाते माल थाए। बेहाया है एकदम ना। जब ओते देथा तला, त देथे, देथे, देथा, देथे, इहे लत्ता ते दात हऊ ना, ई लत्ता ते दात हऊ, तो लत्ता हम ना धक जाए थे यार, तो रोड धक जाए थे। अले उहे लत्ता, लत्ता। नहीं यार, लत्ता लुत्ती ना, नहीं जाए। हाँ, उहे लोद, लोद। हाँ। हाँ, लोद। लोट, लोट ना जाए, रोड धक जाए। अले हाँ, भौजी, उहे लोदवा, ये लोदवा, हमहू बात करते हैं। लोड, हाँ, रोड, हाँ। हाँ, उहे, उहे, हमहू बात करते हैं। जब उही लोदे थे दावा तला, जब तू देथा तला बुढ़वा आवत ही लोदे थे, तो तुरंत ही तू बदले होई जावा तला। ओथे बोलबाई दिन तला तला ना। हाँ, सही कहा थे यार। आयो तू। ओकर बाद जब बगले हो जाओ, अगर जहाँ लखे होखे, अगर तुरंत एक पड़ाका लगाए गाले में, अगर जहाँ लखे होखे तुरंत ही। त हम्मे त मालत हो भौजी। बतावत है, ऐसे बताए रहे चुम्मो भी था। त यही त तले तू आऊ, हमले लदा। गुस्सा लगा है ना हमरे, तो यार तोके सुना है ना, तब तनका हल्का फुल्का शांत होइके गुस्सा हमार। भौजी, हम्मे आदत दिमागवा तो हल लेत हऊ ता। दिमाग नाही यार, तू कुछ बेबतियावत है, दिमाग होकर एक बार। तब दा धले, अब तू अपने आता हम ये लील दाल था वही। लील दा? अले लील दा, धलो, धलो। घड़ रोज, अच्छा, घड़ रोज। हाँ, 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 हाँ। ठीक है, दा। रखाई ले, रखाई ले। दा, दा, लेकिन हम तो दानत है तू, दा। का जानत हा? तू थे ना दा, वही कहा था, जनता यहो बुढ़वा के कितना बड़ा हलामी है, ओथे दूल्हा लहा तला दा। बुढ़वा एक नंबर छिनरा हा। हाँ, दा, दा। एक नंबर जैसे ना पूरा गौवा भर ना, पूरा गौवा भर नचा, खाली एकदम नाचत रहा था, नचावत रहा था। उताल ते तुम ना लहत ना। छिनरई में खाली। उ त थब दानत भौजी, ता तू हमें बतावत हऊ, हम दानत है ओते, दानू दा। लेकिन तोरे बहिनी के पीछो पड़ा रहा, इहो याद कैली है। तू पहले बता ला, हमले बहिनी के थोल दा, बुलहु के त गाली में हम गोदी खुदे डाल देत है। एतनी बली ये खुदे हमें थिना लागत है, बताओ तो बताई ते तुम्मा देत है, बताओ, बताओ तो हमहू तुम्मा दे दीन। जब ऐथे दइहे बुलवा के, तब ओतल मन बलबाई कले, बताओ, एतनी बली ये हलामी खुदे है, बताओ तहीं बुद्धि। तली हम ओई खेतवा में देत ले आपन।